अरे माई, पालागी। खुश रह बेटवा, कब आया बेटवा? अरे माई, हम आए हैं, रतिये के ही आए, जानो। अच्छे, अच्छे। हाँ, आए पहले बम्बई। अच्छा। जानत हू कहाँ रहे? हाँ। कहाँ रहे बतावा? अरे अब ना हुए हमरे ना याद, कैसे बताई? अरे दुबई रहे। अच्छा, अच्छा, दुबई। अरे उ कहा थी ना, हाँ। रतिये एक फ्लाइट रही। आए बम्बई। अच्छा। बम्बई से हमके फिर फ्लाइट कराई। अच्छा। का ट्रेन से जाब खिचपिच होए। हाँ। अरे भैया। अरे भौजी। हाँ, हाँ, खुश रहा भैया। कहिया आया हो? अरे हम कहे रतिया में भौजी। अच्छा, आज रतिया में? हाँ, हम कहे चली भौजी से मजे के दिन होई देखे, वैसे भौजी नहीं, घर में जब बनत रहे चाय, आवाज ये सुने हैं, तो हमें ऐसे लागे तो वही है, आए हैं। अच्छा, और भौजी वैसे तू पहले से और अच्छी लागे लागू, हमके ई नाते पहले एक बार चली तोहन के देख ली। अरे, तब हमसे हाल चाल, पहले भौजी का हाल तो भैया चाल। बतावा, परिवार कैसे हैं? परिवार ठीक है, अबे जौन बतावत रहे तो सुनबे ना केहू। अच्छा, बताओ भैया। जहाजी के मजा तू ना जानबू। ए भैया, हाँ? तब दुबई के बड़ा नाम सुने हैं, वही बारे में बतावा, कुछ बतावा यार। अरे, सुन रहे। दुबई के बारे में हम कुल बताओ, पूरा दुबई घूमे हम, जहाज से घूमे, समझो? जहाज में बैठे रहा? हाँ। अच्छा, जहाज में बैठे डर नहीं लागत रहा? अरे, वही बतिये बतावत है, तू चुम्मा खाली सुना। अच्छा। तो जानू माई, हाँ भैया। कहाँ पहुँचे रहे? हाँ, बम्बई दुबई से पहुँचे रहे। अच्छा, अच्छा। तो बम्बई से हमके का ट्रेन से चली, उहे फिर हम जहाजिन के टिकट ले। अच्छा। आए दिल्ली। अच्छा। तो दिल्ली से हमके का बसे से चली। हाँ। बसे से लेट हो जात है ना। हाँ, हाँ, हाँ। और पैसों को मतलब लेट होत, हमके जब पैसे ही बात है ऐसी बढ़िया, फिर से उहे कि हम जहाजिन के टिकट ले ले। अरे पप्पा। अरे आए लखनऊ दिल्ली से। हाँ। हमके लखनऊ से कितनो कम तो 2 घंटा लगबे करे। हाँ। वही हमके फिर जहाजिन के टिकट ले। तो जहाजिया कहाँ उतारे थे गउँवा में? जहाजिया आई बाबतपुर बनारस उतारेस माई। कहो भैया, हाँ? अच्छा। इतना पैसा कहाँ से आवत है? अरे भौजी, तू जानतू ना का? ता पापा कमाते हैं का? पापा ना कमाते हैं। हाँ। अरे दुबई में बुर्ज खलीफा से बड़ा इमारत है। ए भैया, के कहा थे, हम ना जाने। अरे तू ना जानबू, तू सही ना जानबू। हाँ। अरे माई, तोहे बतावत है, बुर्ज खलीफा में ना बहुत बड़ा बिल्डिंग है। कहाँ हौ? वहाँ सब अमीर आदमी जाते हैं। कहाँ बा? मतलब देखा। अरे माई, यहाँ तोहे थोड़ी देखाए। हाँ। दुबई विदेश में बा, जानो? वही के हम उठा रहे। मैं वही होटलिए के ना हम मैनेजर रहे। अच्छा, हम तो कहते इतना हमरे आए ना, लगवाई देते। ए भैया, हाँ। हम कहत रहे ना, अपने भैया को ही लगवाई देते ना। अरे हम उहे सोचते अब पूरा गउँवा बदल देबे। हाँ, नहीं। हाँ। गउँवा जिन बदला, पहले हमरे इनका लगवाई दे। अरे इनका हम लगवाई देबे। हाँ, ठीक। माई जैसे बाथरूम में जे साफ करत ना, हाँ। ओहू के इंडिया के ना 1.5 लाख रुपये पगार महीना है। बाप रे, बाप रे। और का? उहो बाथरूम डंडा उंडा से थोड़ी साफ करत है। हाँ, इतना, इतना? और का? ये बहुत पैसा कमाई है। अब बेटा के ना होती हमके। हाँ भौजी जानू। हाँ, हाँ भैया। अब तू बनबू ना तो है ला देखावत है, देखत हो। अरे बाप रे बाप। इतना मोट चैन, बाप रे माई। अगर तोहर बेटवा चला जाई ना, ऐसे उन्हों पहनी। हाँ, हाँ। अरे, 10 तोला के, 10 तोला के। अच्छा, अच्छा। और का, दुबई के, यहाँ इंडिया के ना, हाँ। इंडिया के हो जाए 5 लाख रुपया का है। अरे बाप रे बाप। और का, पेवर सोना है। अच्छा, अच्छा। यही ना। भैया, ऐसे पहन के घूमा करा के छीन ले आज। यही ना ते तोपे है भौजी। अच्छा, तब अच्छा बात है। हाँ। हाँ। भैया, का खावा? इतना बड़ा आदमी है, कुछ चाहे उनका। भैया, का खावा पीबा तू? अरे, खाब कुछ ना। हमके माई को से हाल चाल ले ले, और हमके देखी सूखे भौजी है कि नहीं। हाँ। तो रहबे कि मिलिन गयो कि नहीं? हाँ, अब बाकी हम ना सुखा है ना। ए भैया, ता मेहरारू सब आए हैं? अरे, हमार मेहररुआ कहीं रही। अरे, वो तोहर मेहररुआ के धत्तेरी, तोरे बड़के भैया के मेहररुआ। बड़के भाई दिलवरी बना ही है। अच्छा, मतलब हाँ। दिलवरी कमाए आए हैं? हाँ, भैया तो अमेरिका है, जाना तू कि नहीं? अच्छा, अच्छा। हाँ, ओहू बहुत पैसा कमात हन, दौरी में भरी भर पैसा इंडिया वाले कमात हैं। जय भाई, ये सब इतना, इतना पैसा कमात है? अरे, सब कमात है, हमारे घरे सब कमाए वाले हैं। लेकिन भैया, सब कमाए वाला, लेकिन तार माई देखी दिन भर खेतवा में कमाओ करत है। अरे, माई बीमार हो जात है ना, हाँ। पैसवा ज्यादा आवत ना, वही खेतवा में कुल आवत है। हार्ट अटैक आ गया रहा, कहा इतना पैसा का होए, हमके माई के टेंशन नहीं लेकर तो खेत कियारी करत रहबे काम धंधा, तोर ब्लड सर्कुलेशन हथवा गोड़वा चलत रहे, सही रहे ना? हाँ, यही नाते अच्छा, हम करी थे। हाँ। ए भैया, हाँ। उ जौन तो मोट खैन गोर के, हाँ। ज्योति नाम बा, हाँ। उ तो मेहरारू होइन ना? अरे, लागत त पोलियो खोल दी, मेहरारू के नाम झूठे ले ली भौजी। भैया? का भौजी? उ तोहार मेहरारू होइन ना? हाँ, वो हमारे नरेगा में काम करत हिन का हो? हाँ, वो नरेगा में का कुछ दिन चल गए ना, जॉब कार्ड बनल सरकारी। जब इतना पैसा वाला है तो का जरूरी बा उनके ओमा काम करे के? अरे भौजी, जॉब कार्डवा बन जात, कौनो योजना आ जाए ना, इहाँ नाते भेजे रहे, हमके जाए के कई लेबे त। पैसा के ना टेंशन बा, खाली जॉब कार्डवा कटाई न बस, सरकारी ना कट गया फिर से ना बनी पाए, इहाँ नाते गई रही। अच्छा। अच्छा। हाँ माई, जानू। अच्छा। तो भैया, तो वही गर्लफ्रेंड उरेंड रही तो है? बिया बाबा। उहाँ? हाँ। उहाँ 10 ठे आगे और 10 ठे पीछे, हमरे ऐसे टहरत रहा कुल मेहररुअन, तू का जाना। हाँ? दुबई, अब ये समय बुर्ज खलीफा में हम मैनेजर रहे, मैनेजर। अच्छा। और का, बहुत। भैया, तब तो भैया जाइए, तब मजे पैसे कमी मौली चली। अबे हम ना देखे आई ना, जौन ही जहजिया उतरा अरे हम लिया जब सब लिया जब। पता नहीं कहाँ गए। हे भैया, कहा थे अक्षरा चाचा हर गए हैं का? हम ना देखा, पता नहीं किधर गए हैं। अरे भैया, उनका कहे भैंसी नादी में पानी डाल दा, पता नहीं कहाँ टहरत हन, जाई देखी अचके ते। हाँ, तो बाबा ने जो हेरते रहत हैं। हाँ, उनका यही कमवा ही है। तब जानू माई। हाँ भैया। सुनत हो कि नहीं? अरे कनवा बा सुने बदे के। हम जवन बतावत है, हाँ। दुबई में जो रोडवा बा ना, हाँ, हाँ। अरे ऐसे जिभिया चाटा रोड बा, इतना फिनिश बा। जिभिया चाटे रहा? हाँ। जिभिया तू चाटे रहा? अरे हम ना जिभिया चाटे रहे। हाँ। इतना चिक्कन रोडवा बा ना, जिभिया अगर चाट लेबू ना, तब वो माटी रच्चन लागे। अच्छा, अच्छा। हम त चप्पलवा ही न पहिने। काहे? अरे इतना फिनिश रोड है, एक सिटकी ना रही, चप्पल पहिर का मतलब? एड़िए देख हमार चिक्कन भई बने। अरे कुल पक्कवा पे चलत चलत चिक्कन होइ गई। अच्छा, अच्छा। और भैया का? तू बहुत नसीब वाला रहा, तुम्हें इतना अच्छा नौकरी मिल गई। अरे भौजी, हमार नसीब रहा, खाली हमार मेहररुए ना सही मिली। कैसे बा मेहररुआ? अरे हमार मेहररुआ तो है मोट के बाटे। अरे तो मोट हुआ तो होते का हम? ओहो, हम कहे चलता हूँ कि दुबई लिया चलब। अच्छी और का? बात है ये। उहउ जाए दुबई। बाकी जाए तो वहाँ बहुत मोटाई जाए। हाँ, तो खाली खाएंगे तो बा। कहो ए दाजर नाती, तो आई कहे भैंसी के नादी में पानी डाल दे। यहाँ आई का कथा दुबई रहा था। जाए दीदी जानबू ना, बम्बई में तबेला में काम करत रहे। अब आज कितना हम दुबई जी भी चाटा रोड बा है। हम तो आई मोड़ देखा था। तो कहा था ना, हम दुबई रही दीदी, जहाज के अरे भौजी, पढ़े ना अब ना। चला कहे भैंसी के बाल्टी में पानी पियावा इज्जत से। दुबई ना निपोरी रहा है। भैया, तोहरे बाप का नाम फेंकू रहा, तोहू फेंकू हो गया का? इनकर बापो फेंकू रहा, और फेंकू, इनकर परदादो फेंकू रहे। अरे, करिखा लागे। ई ना जानत ना, ई ना जान दुबई का ना जानत का, बाल्टी के थाम लिया। जनबू ना दीदी, बम्बई हमहू गए है। जाए हमसे कहा हम दुबई आए है, जब तक हम गए, तो बताए कहा आदमी तबेला में काम करत है। हम कहा नाही दुबई रहन, कसन चला तोहाई देखाई, गए देखे सही हम तबेला में काम करत तब है। बहिनी कब्बे मार फेंकत है, कहा थी भैया जब इतना पैसा बता मेहरारू काहे नरेगा में काम अच्छा, करत तो है। अहिन बता, पैसा वाला रहतन, तैसे लोअर और शर्ट पहन के बैठे रहतन तोरे खटिया पे। का भाई फेंकत हन, इतनी बड़ी बड़ी, इतनी बड़ी बड़ी, हम प्लेन से चले थे, मार खोल खोल देखावत हैं। अरे दीदी, जानबू ना, बिसारतिया सुधार ही ले हन, उ रोज हमरे लगे तगादे पहुँचत है। उ 100 रुपये के उधार ले हन, रोल गोल हवै। हत तेरी के। अब बहिनी बतावत, ये हमसे सस्ता इतना हाँकत हन, तू तो हमें लागत उनसे परेशान हो जात हो। अरे परेशान ना उबिया जाए, जाए देखी भैंसे के पनिया पियाए हन, कतहूँ फिर कोनो दुआरी गए हाँकै। और रही त हमारा ऐसे गटाई छूछ रहता है, बम्बई कमाते तुम दुबई के। कहब ना, बासी कोठे, बासे कोठे में बासे ही पैदा होता, जैसे कर बाप फेंकू, वैसे बेटवा फेंकू। उनकरे बाबू के बबुआ फेंकू रहन। हाँ? अरे और काने आज जाए बहनी, हम आज के बाद अपने दुआरे ने बैठा हूँ, देखे कर भाषण सुने। और कान चली दीदी, जाए देखी, एकदम जा बहनी, हम चलते, हम चलते, लकड़ी उतार आई छते पर से। जा, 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 हम बैठी है अपन दुआर मोहरे।